अरे अमेरिका, लंदन, सिंगापुर, मलेशिया ते अपने गाड़ी में डाल। सारे अपने इंडिया में रच के जगह बा घूमे वाली, हैं? अरे मोदी जी गला फाड़ फाड़ के चिल्लात हन कि लक्षद्वीप चला जा, श्री राम मंदिर इतना करोड़ों अरबों रुपया के बनत, उहाँ चला जा, हैं? तोन्हन सारे चुगलखोर है, तोन्हन सारे अपने देश के नमक खाए के विदेश पैसा भेजत है, हैं? जल्दी कैंसिल कर। हेलो, नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव भाई लोग, हम चंदे गुरु भैया, चंदे गुरु ऑफिशियल कॉमेडी चैनल पे आपका स्वागत बा। तो का हो भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, ऊंचा, श्रावस्ती, चंदौली, अमेठी, रायबरेली, ऊंचाहार वाले भाई लोग, बांदा, बस्ती, खलीलाबाद, गोरखपुर, सब वाल भैया का हाल चाल बा? तो भाई लोग देखा, आज हम सब एक नया कॉमेडी वीडियो के शूटिंग करे जात हई। देखा, जैसे कि आप सब जानत है कि मालदीप और लक्षद्वीप, भारत मालदीप के भैया कॉन्फ्लिक्ट चलता, मामला चलता है, तो उही के बेस पे आज हम सब वीडियो एक कॉमेडी बनावा जाता। ई बतावे के कोशिश किया जाए कि हमरे देश में बहुत से ऐसन जगह बा घूमे वाला, जेमन भैया देखा ये ट्रैवल वाला बनही और हम गार्जियन बनब। इहन हमरे आनंद भाई। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव दोस्तों। तो आप लोग सपोर्ट करिए, लाइक करिए वीडियो भाई, और ज्यादा से ज्यादा ठोकत रहे भैया, ठोकत रहे, ठोकत रहे, ठोकत रहे। हाँ, लाइक कमेंट ठोकत रहा भाई सब। आप सबके बताए दी, आनंद भाई हन बनही ट्रैवल एजेंसी वाला, जौन भैया विदेश घूमे वालन के, मतलब, का कहते हैं, उनके पैसा लेके ज्यादातर कोशिश करत हन कि मालदीव घुमाई, हाँ, स्विट्जरलैंड घुमाई। और ई सब हन भैया हमरे लड़का लोग जौन घूमे जइहीं, त हम है भैया गार्जियन। त गार्जियन के तौर पर भैया हम कैसे कैसे आप सबके बताउब कि वहाँ ना वहाँ जाए, नहीं से उनके मारब पीटब, ट्रैवल वाले से पैसा देवाउब। तो भैया वीडियो जब तक कॉमेडी आप सब न देखबा त ऐसे समझ में ना आए। त आप लोग ज्यादा से ज्यादा वीडियो जाए के देखा और चंदे गुरु कॉमेडी पे, आनंद सागर ऑफिशियल पे। तो भाई लोग प्यार मोहब्बत दा। देखा या भैया जहाँ शूट करते यहाँ मंदिर भी बा है ना, इधर बढ़िया माहौल भी बा है। देखा दू ठे भाई साहब हमरे घरे का लवंडा है जौन एन्हा सब जही मालदीव घूमई। तो कहो अपन अपन परिचय दा, कुछ बोला। हमारा नाम मोनू। हाँ। हेलो गाइस, हम पंकज। हाँ, तेरी के। आज ट्रैवल पे यात्रा करेंगे हम लोग। हाँ, हाँ। मोनू। अब बाबू जाए न देही। बाबू जाए। हाँ? तो भाई लोग बना रहा वीडियो के साथ में। देखा लोकेशन कैसे बा, देखा ये बाबू का घर बा, देखा यहाँ गाड़ी खड़ी के है, ये बाबू घर है। और अब सब हम सब शूट करे जात है। और तो भाई साहब वीडियो लाइक करें, शेयर करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें भाई साहब। और हाँ। वीडियो लखे के कोशिश करें फुल। हाँ, जितने भैया सपोर्ट करबो, उतने बात आगे बने, उतने गर्दा गर्दा मचे। तो भैया ज्यादा से ज्यादा देखा करत जावा करे यार। तो ई बताओ पहले हम बुढ़ापा में कैसन लागत है, ई बताओ। कैसन लगत है नो? बतावा, बतावा। बुढ़ऊ, बुढ़ऊ देखा कैसन लगत है, जमत है कि नाई जमत? भाई लोग तनी कमेंट कइके बतावत है। देखा अंदर से भाई साहब लवंडा देखात है, या बंद कइ लिया, अब होइ गया बुढ़ापा। तो जाना है, चला वीडियो देखत रहा भाई लोग। तो यहाँ अब शुरू होता शूटिंग, देखत जा। बहुत बहुत धन्यवाद भाई लोग। लव you भाई लोग, लव you.